तो आइ गए हमरे गाँव के सबसे दुलरौती भौजी यहाँ है घरे। जय राम भैया। जय राम, जय राम। और भाई, का होता है? सब ठीक है। अरे, भौजी नजर नहीं आवत यहाँ है। भौजी जो है दुकानी में। अरे, तू का ले आ, जाल मकोल लगावत आ काई? हाँ। हाँ, का करबे का? मखोर फंसावे के है। आज मैं तो सज धज के अपने घर आया। ना बीड़ी लेती पहले, धुआं धक्कड़ होए। No, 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 no. हम सोचत हई निरहू, जैसे पहले आदमी ऐसे फूंकत रहन बीड़ी, जब धुआं उड़े तो मेहररुअन देखे तो गाना गावे, "धुआं उड़त आवे, हो फूंकत आवेला, हमर पियावा दम्मा हवा खोखत आवेला।" सोचत हई हम, अब की इलेक्शन लड़ जाई। अब निरहू के ई बहुत होइ गया मगजमारी, कुछ इलेक्शन लड़ी तब समझ में आवे कि निरहू के केतना मया थी। और चमेलिया त हमरे पक्का वोट दे, ओकरे घरे के जितना है सब वोट देइहैं हमें इनका। जान ला निरहू अगर एक दाई जीत गए, यह गांव मौजा में जितना रोड और घर बना है, सब योगी बाबा के जेसीबी लगवाए के ठेलवाए देंगे। वो जोन आबेद में आए, ये नहीं कि सही वाला। और तनिक भौजी हरे से जाए जाए हाल चाल ली, देखी भौजी हरे निरहू के दिल से मानत ही या खाली बस बकवास ही करत ही। और निरहू के टैलेंट तो वैसे है कि निरहुए के मनिहैं। और आज हम जाए के पता लगाउब, तब भौजी हरे से पूछब कि भौजी हरे हमका वोट देबू कि नाही। अगर भौजी हरे वोट ना दिहू, तो आए टाइम फिर जब कौनो उनके प्रॉब्लम फंसे, तो निरहू के लगे फिर अइहैं दौड़ी, तो निरहू बतइहैं। चली देखी तो का होत है। कि बीड़िए ससुरी नहीं, लेकिन बीड़ी पिए के ना चाहे। हमार राय इहे बाटे कि बीड़ी कहूँ न पिए, बीड़ी बहुत गलत बात है। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। तो आइ गए हमरे गांव के सबसे दुलरौती भौजी यहाँ है घरे। जय राम भैया। जय राम, जय राम। और भाई, का होता है? सब ठीक है। अरे, भौजी नजर नहीं आवत यहाँ है। भौजी गए हैं दुकानी में। अरे, तू का ले आ, जाल मकोल लगावत आ काई? हाँ। हाँ, का करबे का? मखोर फंसावे के है। मखोर? हम तो एमा कबो मखोर गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हैं? एमा मखोर फंसौआ? हाँ। बाय बाय, अरे, टाटा, हमहू के कबो गुड बाय, पूछ ले का, गया। यही बहाने चला आउबे। तो है, लम्बा पड़ गया घरे यार। अरे, यही गौने में तो बा लंबा, कौन मार है? तई आवाज दे देबे, एक आवाज देबे, "ए निरहुआ," तो निरहू जान लो फाट पर ये भौजी रहबे करती, आई जाइए। और का? तो भैया, हम अब की प्रधानी खड़ा होए के सोचत हई, आप सबके का सलाह बा? बढ़िया है, खड़ा हुआ, देंगे वोट। हाँ, वोट तो देंगे, पर अगर निरहू जीत गए तो जान ला कमाल है। हाँ। हाँ, डबल मखोई फंसावे लगबे जान ला फिर। हाँ, हाँ। तो भौजी यहाँ नहीं है? भौजी गए हैं दुकानी में, आवे अबहीं। भौजी आवे तो उनका सूचना दे द्या कि निरहू आ रहे ने। ठीक है हो। हाँ, कह द्या तोरे दुलरौतू देवरऊ आ रहे ने वोट मांगे। हाँ। ठीक है? ठीक है। चलत ही फिर, ध्यान द्या। हाँ हो। हाँ, ध्यान द्या भाई। ला, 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 ला। माता जी। राम राम। का हो निरहू? हाँ। ई चड्ढा पहिर के? अरे माता जी, अब की हम सोचत है इलेक्शन में खड़ा होए का प्रधानी। हाँ। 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 अरे आज तो तनिक आशीर्वाद बनाइए तो निरहुओ जान ला भारी मतों से विजयी बनिए। ठीक है। हाँ। ठीक है। हाँ, अबकी भौजी, अरे बहुत हमका कहा थी, "निरहू तू हमार दुलरौता देवर है।" ये बिना भौजी, अरे आजमावे बिना हमरो दिमाग में आए, चला काहे न प्रधानी लड़ा जाए। और भौजी हरे अगर दे देंगे तो भैया हरे खुदे खींचा चला आइहे पीछे पीछे। चलो ठीक है, खड़ा है तो हाँ। लड़ लिया। हाँ माता जी, आप सबका आशीर्वाद रहे तो जान ला निरहू जरूर विजयी बनिहैं। हाँ, बनबे तो हबे। हाँ, और ई जो ई सब तोरे ई दुआरे कच्चा देखात है ना, हाँ। एका सब हम जान ले एकदम टाई बिछवा देबे। चला ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ, निरहू फेंकत नहीं आए, अबे देखत ये खम्भा लागे, एका निरहुए बनवाए ले। अच्छा। हाँ, निरहू पहले से विकास चालू कर दे यार। खत्म। ठीक है माता जी। ठीक है। चलते ही है। चलो। राम राम। राम राम। बताओ ले, सब हमका दिल से का मानत ही। अब भौजी अरे तो कहीं हमका की वोट देइहैं। अब माता जी तो एकदम जान ला हमका आपन फुल आशीर्वाद देती हैं। अब बनइहैं जरूर हमका प्रधान। आज घर में हमरे कहू हबो नहीं यहाँ, कान कहाँ चला गए सब। आराम से बैठा निरहू, प्रधान तो बनी गई है, अब देखा जाए यार जो नो, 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 नो। अरे सारे निरहुआ, ते ऐसे बैठा रहबे घमाऊ मिले कि बकरी सकरी चरउबे, ते कुछ ना काम करे के ना धाम करे के, ऐसे बैठा रहबे। अरे बाबू, तू काहे पगलात हा? हाँ। दादा। कुछ काम धाम के जा कुछ। तनी की इज्जत से बात करा करा, प्रधानी लड़त आई अब। प्रधानी लड़ा सारे, चाहे जो लड़ा, लेकिन कमो देखे रहा। अरे कमवा देखब हबे का, जब जान ला तहार काम परे तो ओका तो के देखे, फलाने में देखिए ना। ठीक है। धान बना रहा तो जान ले, 20 कुंटल गेहूं ओमा लगाए दे तो। Good bye. ये काहे देखे जाओ का, काम धाम देखा घरे का। तो काहे परेशान है? हाँ। जा तब भाई, हमार ड्यूटी करा, छेड़ी बकरी चरावा, सब छोड़ देखे जा। हाँ। देखे जा काम धाम, जाते ही मुंह घूम। प्रधान के तनिक इज्जत करे सीखा, बाप है तो का हो, हाँ? जा। बतावा ले, हम प्रधान तो जान ला, प्रधानी जे विचार बना ली, तो आधा प्रधान तो इसने होइ जात। हमका निरहू बैठा, निरहू बैठा न रहिए तो का सोवत रहिए? बतावा ले बकवास करत। चलिए, अब वो देखी, खेत तनी के घूमी आई, हमें टाइम है प्रधानी में। अपने बड़के दादा यहाँ आइए, हमरे भैया बैठा है। प्रणाम भैया। हाँ, प्रणाम। और का होता है? ठीक है भैया, बतावा का, कैसे पहुँचे, का हाल है? अरे भैया, पूछा मत। हाँ। हाँ। अरे का ऐंठत गोइठत है, सीधा खड़ा हुआ यार। अरे का करी भैया, मैं पैदाइशी नहीं सुने यहाँ से हम। ऐसे पैदा भए तो ऐसे ऐंठत गोइठत रहे यार। हाँ, यही को तो जान ले भौजी, अरे हमरे खुश रहत ही। अच्छा, सब बात बतावा। हाँ। कैसे चले हिया? अरे भैया, बस यह है कि अबकी हम सोचत है तोरे निरहू प्रधान बन जाए, एक ना निरहू प्रधान। अच्छा, निरहू नाम है। और का? अच्छा, प्रधानी लड़त है। अरे निरहू नाम है तो प्रधानी तो लड़बई करब। एक जने हमारे पिताजी हाँ। कहिहैं निरहू भैंस जा चरावा, निरहू जा बोकरी चरावा। नहीं, सोचे सही है प्रधानी लड़े का, ऐसा बात नहीं ना, ठीक है। और निरहू अगर एक दाई लड़ जइहैं भैया, हाँ। तो गाँव में कितना विकास हो बहुत, बहुत विकास हो जाए भैया। हाँ। अरे ये देखे रहा कि सरकार मोदी के बहुत टाइट है भैया। जेके भाई अगर अच्छे पदवी पे होए, तू भैया तो खुदे सब बाटा संसदी पर। अरे बतिया सही है। छोटकाए का का टेंशन है? अब आए ये जमाना में गलत काम नहीं कह सके। हाँ। मोदी सरकार है, बहुत डर लागत है। अरे बच के रहे का है। गलत के कहा था करे का? हाँ, तो खाली निरहू के सर पर हथवा रख हाँ, तो हाथ है हमारे, हाथ है, जहाँ कहबे चला प्रचार कराए देब। बस, बस, उहे चाहिए हमका। सपोर्ट कर देब। हाँ। बस। बस, और सब ठीक है भैया? हाँ, एकदम दया है आप पे। भौजी कैसे चलता है? नजर नहीं आवत यहाँ है। भौजी गए हैं धान निरावे। अरे, ना हो तो कान कैसे और दोपहरिया उपहरिया में आवा तो मिला करे भाई। हमरे ऐसे सुबेरे संझा जिन टपक परा करा, टाइम टेबल से आवा करा, अकाज होत है यार। हमरे चमेलिया तो हमसे लागत है कपड़ा धोआवे, हाँ। खेते में काम करावे। अच्छा। और भैया के देखा, भैया तो बैठा है। नहीं तो यार, हम भाई नहा ली था, दोपहरे हमरे तेल ओल मालिश कर देत ही, अब आराम से खा पी के सो जाई था, हम कुछ काम नहीं करी। तो तो जिंदगी है। हाँ। बढ़िया। हाँ भैया। मौज ला भैया, चलता है हम थोड़ा देखी गाँव में का हो देख ले, देख ले, बताया फिर हमका जैसे होए। बिल्कुल एकदम। प्रधानिया नजदीकात तक हमसे मिल रहा लेकिन। ठीक है। हाँ। और सबका सहेज देहा, पीहैं मटन, उ खइहैं मटन। फोन कई के आया, कुछ व्यवस्था। दारू। हाँ। अरे चुप रहा यार, फर्जी। पहले चुप रहा, शांत रहा। हरदम का यार, ऐठा तो गाना गावत रहा यार। यार भैया, मजबूर है यार, आदत से मजबूर है। और ठीक है, चलता है यार। चला भैया। प्रणाम। भैया, भैया, चल। प्रणाम। भैया, खुशी रहा।